हला ले, इतना कचड़ा गोलियाइ देहे हैं ये चाची। हमार माई नाई बोलती ना, जब फायदा उठाते ना हमहू। कचड़ा फेंकत त। ले, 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 भतार गाड़ी। बिटिया बिटिया रहू, बिटिया बिटिया रंग नाई रहू। तू चाची हऊ, चाची के नहीं रहू। हमरे ओरी जिन करू। ला, ला, तोहउ ला, ला। अब हाँ ना, तोहे हम अच्छे देबई। कैसन मारत हऊ है? मारत हऊ, कैसन भतार गाड़ी कुल हमरे ओरी कचरा करत है। बना बहाई बड़ा के प्रधान बनवाए न, मन नहीं डाल सकतू का कूड़ा वाला? कूड़ा वाला, जाई वाई नावई का तोहर भतार बनवाई देहे बात है। आई हन पुजावई। मार दे चट्ट से। ऐसे ही मार देबई। हमहू ऐसे ही हम मारब। साल भर में 6 महीना पहुँची रही नैहरे, कुटनी नहीं त। सास ससुर से मार झगड़ा कइ के चली आई ही, और यहीं चली आई ही दावई। तोहार खात है क्या? तोहार खात ही का? हमार देवरनिया ऐसे कुकुर में जौन बोला त रही, नहीं त ऐसे कुचुले रही। बताई क्या हमरे मम्मी कैसे कुकुर का हुआ भाई, ये मारब ना मुँह मोलिया जाए। ऐ तनी मार के देखाओ, कन्हवा पे लाद के फेंक देब गड़हवा में। हाँ, खाई त हाथी भाई है उ। का बा दीदी? अरे दीदी, दीदी करे हऊ माई, हमसे तो खूब बाजत हू, और ऐसी नाई लड़ी पाऊ तू। त आई है अपने माई के लगे ना। पुजावई बिने। तोर माई के लगे आई है क्या? अपने घरे दुआरे रह कर, हियाँ जी नहीं आवा कर, समझू कि नाई? तोर खात है क्या? खियात है का? हाँ, ज्यादा बोलू, झोटो उपाड़ ले। अब हमारा भी कहिए। अच्छा, हमरे देवरानी छुई के तो देखा। रुक जाओ, रुक जावे, हम बाई ना, तू सजी न बाजा एक दूसरे में। तो हमार बार काहे के उलझाइन है, खड़ा कर दीहिन चोटा। एक मिनट शांत रहो। करे, आज तहु जहाज भई है, इतना दिन नाई लड़े कुली चीजी बिने, अउ आज मार करत है, ऐसे मार कइ लेबे, एकर बुढ़िया जानता है ना? हाँ, जानता ही तऊ। जानता ही तऊ। अउ केथा बिदा हमरे ओरी कूड़ा फेंकत हू है? तू का करे हमरे ओरी करत हू है? तोहरे ओरी का करे करी? ई तोहर दुआरा? नहीं, तोहरे बाप का हऊ। हाँ, सगरो तोहइन फैलेबू। हमारा दुआर हवै, हमार दुआर है, इतना बड़ा समझू, तोहर नाई हवै खाली। तोहरे माई के हवै नहीं है? हाँ, हवै तो है ये। ये हौ, तोहरे माई के हौ का? बड़ी पुजावई आवत जाथिन। वही हाल में सासु से तोर मर पतोहु से नाता। मम्मी इनकर आई गई, भीख मांग ले हमरे आगे, 20,000 रुपया ले ले, सात तक देबै ना के भतार गाड़ी। का करे जा भतार गाड़ी? हाँ, इतना होई तो फेंक दे हमरे मुँह पे हमार पैसवा। अपने भतरा से मांग लेते ना, लेकिन काहे मांगबे? तोर भतरा खुदे भीख मांगत गली गली, पी के सोवा रहत है। तोर भतरा बहुत निक बा का? नाही, आई देखा बिटिया बिटियार होए कि कैसे जबान लड़ावत है। चाची है कि कैसे जबान लड़ावत हो, कैसे बिटिया बोलत हो तब ना। हाँ, इही करतबे पे थे तनई बड़ी के रहू, तबई तोर माई बियाह देहेस। 18 साल का नाई रही, तबई एकर माई विदा कई देहेस। एकरी के रहिए ना, 10-10 ठे लइके भीतर आ रही, तब एकर माई डर के नाती बियाह देहेस। अरे राम रे। ए, हाँ। माई के ऊपर तो जिन चढ़ू, हम शांत रहू। हाँ। हाँ, हाँ। सयान है तब मार बियाह भवा, तोरी तरह नाई न टुल्ली रही, तब तार माई बियाह हाँ, सही कहे। तू तो ऐसा मार के इतना था ना। हाँ, तब का ना। तोहरे के लइ लइ सबके भागत रहिन। हे दीदी। 15 ही साल के रहिन, तबे सुढ़रई लागिन, लवंडा लइ लइ भागई लागिन। सरसहिया में गोलियां मैंने खिलाड़ी क्या के? हाँ, हम तो देख रहे तू रहरिया में लइके गोलियां रहे। के का? तोरे भाई के? तोरे भाई के भाग गए रहे का? हम तोर भाई के लगे भाग गए रहे का? देखा था दीदी कैसन जवान लड़ावत है। तै चल भीतर, हम आवत ही ना। तै, अब हाँ बताइ देबे, तोहरे पछवारे वो साल लटकाए बा का? तब का ना लूगा है से करके चलता। हाँ, अब वहाँ जाके पुलिस के लगे खोद देबै ने, त पकड़ी जाई तोहर माई और तोहऊ। हमने खोद देब का? का खोद देबू? हम त खोद देब। 18 साल का नाई भई, तबे बियाह होई गे, बाल विवाह होई गे एकर। उ का करे रतिया गाड़ा? हाँ, के का करे? पुलिसवा? हाँ। गरियब गोजी मारे और का करे? कैसे मारे? जब हम राजी है, तू का कह पाए? अच्छा, सही बात बा, जब तोहई छितराए हऊ, चाहे जे आवे दे, आवे दे, त का करे पुलिस? तब का ना, हाँ। तू बाकी रखे रहू ना, 76 भतार पटावत रहू, गाँव देश गन्हवाए रहू, माई बाबू सोचन कई दे ई बेचारी के, हाँ। भले न बुढ़ाई, नहीं त मर जाए। खेते रहरी जाई जाई गड़हा कहीं आवत रही, केकर रहर नाई तोरे रही, सब बतावत है, पूरा गउँवा त गन्हान बा। सबेरे की चाहिन करे हऊ, हाँ। पूरा दिन ऐसे ही जाए। काहे तू का पेड़ा बांटत हऊ का कि चाहिन हम करे हई त? तो हाँ, ये गाँव न कचड़ा गोलिया दू हमरे दुआरे। हम गोलिया रहे रे? तब के गोलिया रहा? तब के गोलिया रहा? जो अपने माई से पूछ। माई के ऊपर जिन चढ़ू जानो। चल, आज का आज 20,000 रुपये ना मांगे त कहे। चल। रहत ना कैसे ना बोल पाऊ तू जानो। हाँ, चल आ जाई, चलता ही मांगी था। हाँ, रुक जा, छोटकी के लिए के आई था ना। जा ले हे आवा, उहो न टुल्ली भरे के बाद लड़ाई। चलत है, हम माई के बोलाइब, ले चलत है, उही इनसे बहस करवाइब। भतरा गाड़ 20,000 रुपया लइ लेहे। केकर? अरे हमरे चाची के। ओ मोटकी के? हाँ। त लेहे रहे त का भा, देबै न का? हम मरि जाबै तब देबू बुढ़ाइ के, हमरे बियाहवे के लेहे है उहे। अरे त देबै, का भा? झगड़ा करत हइन है। तोसे झगड़ा फाने रहिन? तब का ना, हमार बार नोच लिहिन। अरे मोरे बप्पा रे, इनकर इतनी हिम्मत, हमरा के खेते के डोल गया त बार उपारे लागिन। हाँ, ऊ वाली, जौन मंगतिनियन के नहीं दौड़त है। उनकर देवरनिया छोटकी? हाँ। अच्छा, चला पूछित है ना। तब का ना, तू ऐसे कुकुर हबै करू, कखने ले लेत हू। ले लिहे रहे बिटिया, जब बियाह शादी परत है, दुनिया लेत है। दुनिया लेत है, जितना रहे उतने में मनई खुश रहत है ना। अब वो ना दे रहिन, छोटका देवरवा दे रहा। देवरवा दे रहा। का? तो कहना दी गाड़ू का बताई दीहिन। मतलब भाई भाई से ना लेतेन का रुपया पैसा बियाह शादी? तोहरे बियाह में ले रहे तो वो अपने बिटिया बेटवा के बियाह पर ही न लेही का? लेही तो ये चलो फरियावे। हाँ चल, कैसे लतियाइन है, हम उनकर हुरमतवा ही उतारब। तहिन भतरा काटी वैसे ही है, नहीं तेनहन बोल के न जातिन। हुआ वो खुद ही आवत, तहिन आवे दे। चल। हाँ, आवे दे, निपटी थ ना, हट जो हर आऊ। अरे बाप रे बाप, जेसीबी अस पलट जात हिन ऊपरा, का हुआ? हाँ, तो पलट न जाए, कैसन तोहर इतनी हिम्मत, हमरे बिटिया के मार दू? काउ कह दे है तोहरे बिटिया के? हाँ? ए, हमार बार नोच लिहिन है। भले उचारे है। शांत रहू, हम बोलत ही ना भाई। जब हमार 20,000 रुपया लेहे हऊ तू, ओका दई ना आवा, हमार तोहार बात खतम, जानू कि नाई? रुपये बिना मारू ह का? काहे? कहिया देबू? रुपये रुपये के जगह पे बा, लेबू न का दे हन? हाँ, केथा बिना हम मारे है? हाँ, केतना का रहे, एतना लुक्की लेस देही है। ओ नाही, हमार बार उचारिन का? बार उचारिन, कैसे तोहर करतबवा रहा तबे उचारिन है। हाँ। भले उचारे है। बिटिया बिटिया रही, चाची माई से इतना नाई बाजी जाता ही। तो ससुराइतिन बिटिया के हमरे मार दू, तोहरे लाज लागत है? लाज लागत है, तोहर बिटिया ससुराइतिन का करी? हाँ। आइ के तो बैठी नैहरे में खूंटा गाड़े बा। नैहरे माई क्या? नैहरे माई के बैठी बे, कबे ओकर गवनई नाई गई बे। तै चुप रहा कर भाई, तोहर माई जियत आटे, बिटियन के इतना नाई पूजा आइ जात है, पूजा वही चली आवत है। हाँ, तू बोलत रहा, हम शांत मार के बैठी रही। इहे गलवा रहा तबे ते एकर सास ननद खेद दिहिन लात मारी के। इही गलवा के वजह से। ए दीदी, हमें लागे भगाए दिहे ने। भगाए तो देबै किहिन रे। तोर नैहरवा वाले नाई पूछे तो नीक ना तो ज्यादा बोली निकलत का? अच्छा, चुप रहो। तै का बोलत है? हम बटबै किहिन? नाई बोली तो एक मारे नन फायदा उठावत हन, चानी बढ़ी जात। अरे का करे, देश के माई तोहर हबै किहिन, तो चुप रहा ना। इहे गलवा सिखाए रहू तबै त गए, साझै गए, सबेरे दिया बार के चली आई। कवन लवंडा गाँव भर एक छोड़े रही, सबके त पटाए रही, ऊखी ल रहरी ल कहाँ नाई भाग रही। अब ढेर बोलत हऊ चाची हो। चाची हो। अरे चाची नहीं का कहत है, नहीं मोटका कह के बोलावा कर। हाँ, हाँ, के थक के थक चाची, चाचा। चाची माई रहे इतना दिन बहुत अदब करे, चाहे हो इतना खोद दे हो, बियाहवै न होतई। अब मियाँ रोहर सरक। तो खोद दे हो तू, का बाकी लगाऊ हो का? काहे ना बाकी लगाई, हम कहे जात बिटिया बिटिया रहन जैसे हमार वैसे यान के, हम तो छोड़ दे, अब तो ना जानत रहे। हल्ला करत हऊ ना, हाँ, अब तो हल्ला। कहीं नहीं आवत अब तो करबै करब, ऊपर आए तो मनई कुल करे, जानू कि नाई? इनके जलन होता, बड़वारे घरे कह दे ना, इंजीनियर है। अरे बाप रे, इंजीनियर है। सुनत रहे दूसर राखे बाटे, इन्हें छोड़ देहब नैहरे। बड़की आइन इंजीनियर है। जनती नाई का शहर वाली पटाए बा, नाटी रही नैंसी, ओकर मनई नाई भरत रहा, सब हमें बतावत है। तू चली गई हो तू। वही हमरे मौसी के बिटिया की ही, वो बतावत है, बगलिए तोहरे। पुनमी तऊ। हाँ। हाँ, ओकर संते तोहई चली जा, हम का करे चली जाई? हेतनी नान करही बियाह कई धू उढ़ेरत रही, बहिला होत रही 10 जगह, सोचू कई देई, अब हाँ खोद देई, पुलिस आई जाए, गणिये पे लात मारे। कैसे पुलिस गणिये पे लात मारे, दहिजरा के नाती? हाँ। खोद दे तू ना, जवन करे के होए उखाड़ लेहु। हम कुछ ना जानती, हमार पैसा दे। तोहार पैसा जब हमरे होए तब दे। काहे? तब तक भीख मांगत कावत रहू, लई लेहु। तो तै ना लेबे का बेटा? हमरे बिटिया के बियाह बराबर है, दई देते त हम तोका देती, एक्कै महीना में देब। तब कहाँ गए एक महीना, तो साल भर होई वाला बा। हाँ, तो बिटिया बेटा के बियाह परे, तू ना लेबू का? हमें ना चाहे, हमरे भगवान देहे हन। भरबै न करे बिना लेहे। अच्छा, तोरी की नैया। हाँ। ओसार चुअत रहा, अपने ओसारे में ठेकान दई देहे। आज आई हन बोलाई। भतार आई रहा, डाँड़े डाँड़े दौड़त रहा पानी में से। कैसे रोकि देहे अपने ओसारे में, नहीं त इतना नात गवहिया आए रहन, तोहरे कहाँ रहे जगह रहा? काले ओसरवा ता गिर परे देखू। अरे तो उहई हाल बाटई है, कुकुरे के मनाई डांगर नाई मारत। बड़ी पैसा वाली हइन, घमंड होइ गे बाबा। हाँ। हमार देवर दे रहा, तू ना दे रहा। अच्छा, देवर दे रहा, तो देवर तहार है का? जब तू कहन तब देवर के लेके सोवा। भाई भाई से जमत रहा, भाई भाई के देही। हाँ। लेही, तै का करबे? तब का, उहै नदिया गड़ा फूकै लाए रहा ना। हम ना कहे होई त ना देते, जानू कि नाई? लुआर तोरे हाँ, हमसे पूछे रहे। तै तो दाबत रहे। हाँ। भाई भाई तीनों दाबी ना, या भोगत तही दई के तो हई। तीनों भाई एक्कई हैं। हाँ, एक्कई हैं। के हैं, दोनों देवे ले तहु लखे रहो, आज के बाद नून तेल दाल कुछ आना ही आवे, जी नहीं देहे। तोरे लड़के आवत है। का करे इनका सब देब, ना देबै। उहू के मिलाए रहा, अपनी मिलाए तो रहबै के रहा। हाँ। तोन्हन का तो फाटत है, हमार देवरानी जेठानी के पटत है, एकरे मिरमिरी बरत है, मिरमिरी। ए, सोचत है नाग लगा दी, पटबै न करे। हाँ। गन्हौरी तोरे संगे, इन्हीं के संगे संगे तोरो बीत जाता। हाँ। तोरे साड़ी पहिने के ढंग तो बटबै नहीं की है। अच्छा। हाँ। ये देखा पिन लगाए हो, या झूला तोहई लगावे, तोहई से 10 ठे पटावे के बाद तू सबे माई बिटिया लगावे। हमई से कवन 10 ठे लवंडा देखावे के बा? अपने बिटिया के नाई देख, तू मूड़ खोल के बैठी। हमार बिटिया भले वैसे ही रहे। हाँ। है का? अरे चुप रह, चुप रह, तोर माई पावे, तोर भतार राख ले। हाँ, हाँ। नैहरे माई तब मूड़ तोप लई तोरी के। अरे खोल दे, जाए दे, इन्हन के जराई दे, फाटे दे इन्हन। जराई दे। इतना बड़ा बड़ा मंगलसूत्र पहन के घूमत हऊ, तबे ते इन्हन के फटतई बे। अरे बाप रे, नकली हऊ। आँखी देखे हऊ। अरे राम रे, 150 के मिलत रहा, 120 रुपया के देहे रहा, बुढ़वा जवन आवत है, अरे आज हीरोइन बनी। 1.5 लाख के बनवाए रहा। 1.5 लाख केतना होत है? एक पाँच लिखे के बाद कई ठे जीरो आवत है 1.5 लाख में, ई बतावा। तोरे माई के जीरो। हाँ, तोहरे माई टिंगिया। हाँ। हे मम्मी, चुप रहो, नकलिये त हऊ। चुप रह तू, नहीं का पता बा। हमार लियावा 20,000 रुपया दे, नहीं त इतनी 1.5 लाख वाली भई हऊ, भलमनई भई हऊ, इहे बेच के हमार 20,000 रुपया दई दे। हाँ, दई दे। तोहई नहीं देब, जब हमार देवर मांगे देबै। हाँ, हमार खाता ऊपर आपत ना होए, भोगबू। भोगब त हाँ, भोगै दे। नहीं, ई बियाहे बाझिन होई जाए, देख लिहू। बाझिन होई तू होई जाबू तू। देखू निर्वंश होई जाए, वंशै न चले। उहे जौन एक चढ़ाए है सर पे ना, हाँ। उहे बाझिन। का करे ई होए, करे त बा। तीन महीना में देखे होए। अरे जा तो। तोहन के गदौरी में बार जामे, मोछौ जामे छोलवाए। भतरा गाड़ी। चुप। सर पे बैठाए रहा, कल भोगे जब तोहरे पर जैसे मुड़े मुते ना, हाँ। तब ऐसे कन्हैया बैठ के मोटैया बाजा ना, गलवा दबाए दे। चला, जब दबाए तो दबाए। हाँ। तो इसी सबे से इतना दबोबै। ए दीदी, बुढ़ाई जाही ना, हमही से काम आ, बिटिया थोड़े ही काम आए। हाँ, और का, सही कहत है। किरौना पड़े। किरौना परबै के रे? अरे तोरे पर आई रे, तोरे माइक पर आई। तोरे पर आई। आइ के ही खूंटा गाड़े हैं। ही रे, बिटिया दमाद कमे नाहीं अउतेन, बिटिया देख बेटवा पाए है। अरे राम रे, तबई पूछत नाहीं है। देखे पाओ। ए बहिनी, एका पूछतई नाहीं तो है पूछे। नहीं तो हम देखबे टुकुर टुकुर, देखा, हम ऐसे शौक नाहीं लागे। देखाए आए बिटिया और दमादवा देखाए, देखाए, वक्त पड़े देख ले। चल देखाए ना। वक्त इंतजार कर। ऐसे तई कुकुर भाई है, जौन दानी भाई रहते, कुल चीज ये दई देते ना, चटुआही करत है, जाई जाई चाटा जिन कर। चटबे एनहन भूत परेत दई देही, लड़कवा मर जाए। तब का न? ई का कहत हऊ दीदी? अरे भुलाई गयो, तोहरे बियाहे में आए रहन टीके। सेनू टिकत रहन बांसे में, भुलाई नाई गई है। का करे, नहीं बोलाई ले है रहू। अरे तब सब एक में रहा ना, पूरा खानदानवा। तोहरे माई के बोलावते न टीके विदा। हाँ। अब एकरे बिटिया बेटवा बियाह हम जाबे न करब। तबन से के बोलावता? गोड़े गिरबे। के बोलावता? गोड़े गिरबे। अरे हे ई लुअठवा। तोरे दुआरे गोड़ धई देत कहे। तोहरे हियाँ एड़ा दर्र देइत कहू। कहे जे थूक देत ही। हाँ। जी ना, हमरे दुआरे। थूक देत ही। तई क्या थूकबे? हाँ, हमरे मुँह थूक देबू का? हमरे साड़ी के थूक दीन देखा। अब भले त बा, बढ़िया त बा, छींट पड़ जाए। छींटदार ना आइबे ना, छींट पड़ जाए। जाए दे रे, इतना हमार से थूक सस्ता ना, इन्ने के इन्हन के ऊपर थूकी। हाँ। तू पैसा दे दू, नहीं मांगे आ रही। आए हमार बेवड़वा बौरान रहा, दे दे, 20,000 कुछ होत है। हम तो रहे ना लात मार देत, काहे हमरे लगे ना आई। अरे छोटकी, ब्याजो जोड़ी ना त 40,000 भवे, 12 साल हो जात धीरे धीरे। 40,000 ना, तो 50,000 दे देब, ले लो। हाँ, दे दे भाई। अब हाँ संजग झगड़ा कर जात ही ना, वहाँ देखा लड़कियन डोसका लेके पहुँच जाई। हाँ, का बनाए है बड़की मम्मी, दे दे। हाँ। तोहार आवत नाई रही का चाटई है, जौन बोला ताटे बितिन किया। नान कर रही चाटत रही आई आई। हाँ, अरे बाप रे, पेड़ पकड़ के घेरे रही, ऐसे टंगरी हिलावई कि कब मिल जाई, पाई जाई, मोहे नाई लेई। मिल जाए। आज बड़कवा भाई हैं, इंजीनियर भतार पाए हैं त। हमसे इनका नहवाए, धोवाए, कुल करे रहे। जब तक खाए लगबू ना, जब तक न देबू, ऐसे तरेरत रही। नजर लगा देही, तरेरत रही। एक मिनट छोटकी। तोर लड़के। ए दीदी, हर सुन, जवन पानी पातर घोड़ा के मुँह से बनवत हूँ, हमन आँखी न देखी। हमार लड़के खाबे न करी। सब्जी बनाए पन घोघवा, पन घोघवा पिए। तब बहुत ललचत रहत। के ललचता? अरे हट तू। हमार लड़किया है। हाँ। यहाँ आओ रे, यहाँ आओ। पूछ। कल आए रही कि नहीं? भई बा। हाँ, तोर बिट्टा ते बाझिन होबे। हाँ, ते बियाह भाई न करबे। कंटे परी। हाँ। तोहरो कंटे परी निकरे रे। तोर भतारा, ए, बुढ़ापा से बियाह करे बाटे, बुढ़ापा से। तोर जवान रहा ना लवंडा। हमार त जवान है बे, फरवउबे का? तो फरवाई ले। चुप। यहाँ आओ रे, यहाँ आओ भतार गाड़ी राड़कट। तोका कहे रहेन करे और नाई जाए, जाए तई चाटत रहे। आ? नहीं। हाँ, कहिया गई रही बताओ? कल ना रतिया के मांगे रहू निमोना भात। हाँ। आज ना दोपहर में आए रहू। एरन खिया जिन जावा कर बिट्टी, भूत परत दे दे, मरई लगबे। अरे तब भूत परत जैसे तय कर तोर माई। हाँ। आए 17 दिन, ई देवरानी जेठानी गोरी आग लगावत रहे। एरन खिया चाटई जिन जाए, भूत परेत दई। इतनी नान के बा, उमर बा है 12-13 साल। तोसी ज्यादा बा का? हाँ। हाँ, बढ़िया आइन है। आपन देख, कितनी बड़ी कहे। हमसे बहुत लहुरी है क्या? लहुरी यहिन का। इन्हन के तो मोहे ना लागई। हमार पैसा न लेहे होतिन तो बोलबई न करी। अरे, तई का ना बोलबे, चुप्पी नागिन है। हाँ। खाली ले जानत हन, दे नहीं जानते। हाँ, जैसे तोर माई बा, वैसे तई। हमरे माई के ऊपर तो जिन जाओ, तोसी लाख गुना नगर तोर माइयो तो आवत है, भुसुर भुसुर दिन भर वही करत रहे। अरे बाप रे। सबके देख के जरत रहे। जैसे तई समधी लाए बैठी है। हाँ। इनका बिटियावा हमें देख ले, कहीं आवत, आवत। तई तो जनता ही न होबे, तोर बुढ़वा आए, दुनो मिला मिल के दारू पियत हेन, मुर्गा खात हेन, एक्कई कमरा में चढ़ाऊ रहा, पूछते ना, देखे रहे, देखे रहे। हाँ। तो हमार समधी रहन चाहे जवन करी, अच्छा, तो हाँ, लेके सो तू ना, वैसा ऑपरेशन कराए ना हो, एक खौर पैदा कइले, बुढ़ाई दाई थो उतई रहू 17 ठे। जा तो मम्मी, ने आलतू फालतू बोलन, चल। हाँ, अबही पी ले, गाड़ी पर चला गई, ले, फाटे ले। चल रे, कुकुरी। चल रे, कुकुरियन चली गइन हो, लुई, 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 भले। भतार की काटो, हमार पैसा दे दो, नहीं तो निर्बसिया ही होए सब। अब ना दे भाई। जो तोरहन 20,000 लइके मरि जो भतार की काटिन, देखे, ना उगुली देहे, हागी देहे तो बताए। ताई मरि जो। चल तही भूत करवाउब एनहन के ऊपर, इतना बड़ा भूत करवाउब ना, पूरा खानदान खूनई हागे। देखे, लिया के एनहन ना फेंकी देहन हमरे ऊपर तो बताए। आउ, आ देख कैसे सरक जात गइन, चली जात गइन। जाए देतुन दीदी। जाए देतुन न दीदी, हमार भतरा कुकुर एस रहा जवन दई देहेस। आज ना देहे होते ना त इतना नौबत ना उतई। कन्नी कथा में तू दई दू। असिल बाप का होत जाऊ त हमार पैसा लौटाए देत जाऊ। नहीं त खूनई हगत जाबू, तब जिन कहू रोवे जिन आऊ। ये सब देखो, एक दिन भूत परेत करब ना, मरई लगही, जब बिललाई लगही, अपने यहीं पहुँचाई देही, चाहे हमरे मोहरवा के धई देही पैसवा। देखो, इहे तोहार बियाह होत रहा, इहे बुढ़िया रही मोटकी हथिया, आज सेनहू टिकत रही। तुहू टिक दे, तू नंग करे दुआर मना। अरे, ई कुल हमरे, ई कुल नाई करे, अब करबै, इनकरे बिटिया के त ऐसन मंत्र मार देबै, त लड़के न होए, कोखिया ही मार देबै। चल, आउ, बियाहबै न करे। एक तो इतना पैसा बाटे, नहीं तो ले जाए सब खइवा के मूड़े पटक देइत, ले जाए के फेंक देइत ओकरे मुँहे के पैसा। पैसा, पैसा रोज धुने रहत है, एक नाते गरियावत मारत रहत मोटकी। चलत है, 2000 हमरे लगे बा, और बिटिया से मांगत है, एक आध 2000 होए, मिले कुछ तो दे दे, ओकर मोहना बंद हो जाए। ए बिट्टी, आई तोरे लगे पैसा होए, जौन बिन बान के लियाओ तो। ले जाई देई सब खइवा के, ओकरे मूड़े पे करे जब जुड़ाई जाई ओकर। का भा मम्मी? तोरे लगे पैसा बा कुछ? बात नाई। जा देखा कुछ होए लियावा, मिले मिला के दे दे बटोर के ओकर। जनते रहे मंगबू वाला 500 निकला झारे पोछे। जाए दे, जवने होए तवने, तवने 2500 तो दे देब, ओकर मोहनत बंद हो जाए। हाँ। कुछ तो दे, धीरे धीरे कह देब, देब का, इकट्ठा ही देबे क्या? और ये 200 बा। दे, वो दे दे। यो दे देबू का? दाली नून तेलक ना रहे देबू, कुल दे देबू नहीं के? अरे देखा तो कंटनियन की नहीं है, रोज कपारे पे चढ़ी बा। तोहर बापा ही ऐसे बाटे कि नहीं देता है कि दे दे, ओकर दे दे, ओई के छुट्टी कह दे। रोज ही चोथवाउब का अपन बार भी नमाउब मुड़े के। तब ज्यादा हम जात ही। वो मोटकी के जानत हो कैसे लड़त है? हाँ। कपर, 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 कपर दिमाग खराब कर देबे। एक दिन मरबो करे त का करबे? तब का? वो तो तू रहू बचाए लू, हम तो अकेल बोली नहीं पाए, तो ओकर देख के डर लागत हमें। का डर लागत? का डर लागबा है? हे दे तुन बेच दे बिटिया मंगलसूतवा। हाँ, हमार सुहागवा बेच देबू का? बड़ी पैसे वाली भैया उ है। इहे बेच दे तू त 50-60 हजार मिल जात, ओकर 20,000 दे देइत। हाँ। 20-30 हजार के मंगलसूत्र छोटवारे बनवाए दे पहिने। का जानू वाला हम बेच के नकली लाइले है वैसे। नकली है? तब का ना जाना सोने खाए। ए भगवान, तबे उन्हन चिंता ही रहिन मोटकी, मोटकी पहचान लेत। अच्छा, हाँ, एरियन लिखा ना इन्हें। हम तो कही असली है, तोर बूढ़ा बनवाए हैं। हम ओका बेच देहे हैं। हमरे की नाईं तोहरौ जरा रहा का, घरे वालन के रूरा मारे रहा? तोरे बहुत बढ़ियो अब का। जा अच्छा घरे बैठिया चुपचाप। ठीक बा। तोहरन चलतन तो कर्जवै लेवान है, ऐसन न रही होतू तो का करे के हमें कर्जा काढ़े के पड़तई। हमहू जल्दी से पैसा ना रहत, मांग जांच के भाई भाई से लइके बियाह गवन कइने आए। अब रोज ही कपारे तक धिनवा बजवाई अपने। जात हई देबै मोटकी ले कि न ले, 20,000 कहाँ 2,000 फेंक दे हमरे मुड़वई पे। बेराइल छोटका, आज त पूरा मूड खराब होइ गवा हमार जानू। हाँ। केतना लड़त रही उनकर बिटियवा। आ जाए तू। हे छोटकी, हाँ। हमार तोर पटत है ना, तेन्हन के बहुत फाटत है, छितरात है। अउर कबो जिंदगी में हमसे झगड़ा जिन करे। नहीं दीदी, काहे झगड़ा? हाँ, रच के बोल देइत है, मुँह फुला लेथू, आँख भर लेथू तुरंतै, खाली रोतू नाई, जना जानी त नाई हम। जौन करत हू कइके छोड़ दे हई, रच के बोल देबै त बुलुक्की फूल जाए तोहार। नहीं दीदी, अब की नहीं। हाँ, ई नाई सोचतू छोट बड़ा हन, अच्छे बिदे बोलत हन। बौराना हुआ। हमार तोहार पटे ना, तोन्हन जरी ही हले रे, सब खाई गवा अपन पैसा। हाँ, दा। ले, धीरे धीरे देबे का, मुँह बाय है का, कट्ठे दे देब का? हमार मनसेधू परदेस से आइबे का, तोका दे देबै? जौन हमरे बा तवन लइ ले, तोरे मुँहे फेंक देत ही। ये 2500 रुपये लइके आऊ है उड़ाई। हाँ, जौन हमरे घरे में बा तवन देत ही। इतना त हमार सुतवई होई गे, मुरवा कब देबू? सुतवऊ लेबे का है भाई? नहीं लेबै ने का? जब तोहन तोरवा बिरवा करत है, हमार खोदवा निपोरवा, त तोहन से काहे ना लेबै? ते काम कर, तोर ले ले, चल ना ने दे उहउ, हम अपने देवरे के दे लेबै। हाँ, देवरे के दे लेबू, दुई दाई आँख मरबू, देवर पटी जाए का करे देबू? हाथ मार देवर ले चाहे जिन ले, तोसे का मतलब बा? मोरी माई रे। ए छोटकी रे, हाँ? सोचत ही जवन मिला उहइ धइले, पता लागी है मिला बाद में। हाँ दीदी, धइले। ले पहिले त इतना धरे रहू। चला ई सूत होई गवा, बाकी जवन मूर बचा त 20,000 पहुँचाई दिहू। मुरवा ना, आग दे दे बच्चा चूल्ही के। कैसन आग दे देबू? हाँ। हाँ, कभौ भी पैसा कौड़ी केहू के देइ ने, केतनौ सगा लगा रहा है। नहीं त इहे तोरवा बिरवा होत है। अरे जिन देहे, अब कभौ देहे लेहे जिन। अपन ही पैसा छिनार भिखरियन की नाई मांगत ही। दे के ताना मार दे, का फायदा? हाँ, का फायदा? करे? वो ऐसे ही देहे रहे। काहे? बिना हमरे पूछे दे दे रहन का? नहीं, तोसे पूछी तक जवन कंटाइन है, देवई देबे। हाँ, देवई देबई। हाँ। तोहरे मुसीबत आइ रहा, हम कहे देवई काहे, हम कंटाई नहीं। जब तोहर बराती आइ रहन, बिटिया के बियाह करे, उ अपने ओसारे में नाई आइ रहे, कहे कि हाँ, रहई दे दीदी, रहई दे, भुलाई गऊ। तोरे नैहरे से उबरबे न करे, ढोइ ढोइ देबे, का करे, हमरे सबके देबे। हमरे सब खिए बियाह परे आई त तसला, परात, चम्मच, लोटा, थरिया चोरावई पचरावई लगी ही, तब का? तहीन हमार परात चोराए ले गए रहे। अरे राम रे, हाँ। चली। तब का, बिटिया के बियाह में खाना कइके देहे तो देबे नहीं के धइ लेहे। चला रहई दे। ले गए बेच देहे समाधगंज ले जाए। अरे बाप रे, कुल तोहर मौसा तोहे बताए रहे। नहीं। हाँ, नहीं। ऐसे थरिये चोराए रहिन, निकारिन ना, जब गए तब निकार के दिहिन, हेतनी बड़ी छूड़ी गायब कइले रहिन हमार। दीदी, खोरी में सब्जी दे रहे, उहो गायब कइली ले। ये सिखाओ, तोरी काहे ना नहीं, सिखाओ? उहो बोले, नटुली। हाँ, इनकरे बिटियवा के देहे रहे ताई। कल चुड़िया में दे रहे तेल, उहो लइ लिहिन। तब बतावा, पहुँचाइ जाऊ। और तोहर बिटिया एक दिन ये लइ गई रही 2 किलो आटा डब्बा भर, कुआ पहुँचाइ दिहू। बड़ी गांठ जोड़े हऊ ना, जब एक दिन मूड़ी मसके तब पता चले। जब मसके त मसके, हाँ। बेगाना मसकतई हन, आपन मसक दे त का दिक्कत बा? दीदी, आग लगावई आई हइन हो। हाँ, सोचत हन हमार तोर झगड़ा होइ जाई। अरे, उ मोटकी केहू के नाई हवे छोटका, जब तोहरे ऊपर परे ना तब जानबू उ कैसन बा। का हमार कान भरता हूँ? हाँ। दीदी सही है, उ तो पता चले एक दिन जब अबू हमरे हियाँ ना लुगा उठाए के, तब मालूम पड़े। तोरे हाँ। तोरे जरे थुकई नहीं। 10 दाई अबू भुसुर भुसुर करे हमरे पास बिटिया के लगे। अरे बाप रे। अरे बिटिया तार ऊपर पड़ई जाई। जाए दे रे छोटकी। भागत हू तो हमरे बिटिया के लगे लपस से। हाँ। चूल्हा पे दाल चढ़ाए देबू, भागबू। आजुक बार ना जाए, जा। पूछिए झार। हाँ। चाहे भात तोहर गिल्ला हो, चाहे दाल सड़े, चाहे भाजी। जे हमें बिदा नगद रहे, ओका बिदा हमहू नगद रहब, जीव देहे रहब। जे हमरे ओरी गाँड़ देखाए, तो ओकरे ओरी हम पिछवाड़ा देखाए देबै। तो द पैसवा लेबू कि देबू, उहो दे दे। इहो ले लेबू का? 20,000 ले रहो, 2,000 दे, उहो पिरियात आटई। न ले हो, दे दे। बड़ी आइन है। दीदी लालचहीन है, देबो करथे, मांगत है। हाँ। अरे न लेके होई तो दे दे, उहो। काहे दे देबै? हटा उठा, हमार दुआर दबाता। हमरे दाली नूने के नाई ने, उहो दे दे। हाँ, दाली नूने। ऐसे तोहरे नया टेरूरा मारे रहे, मनाए रहे ना कि तोहरे परापत ना होए, जब दूसरे खाबू त का करई आटे? एक ठे बेटवा बा इनकर, उहो निर्बसिये होए लागता। बेटो जब कमाबे न करे त का होए? हाँ, जाए देते। उहो बाबा पंडित की ना अकेले गाँड़ रगरे बुढ़ाई दइयन लागत हमई। त और कौन है? हाँ, छोड़, जो तै घरे में, यहीं जिन बैठी रहो, नहीं त वहाँ फिर दौड़ी यहीं कर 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 कर। पैसो धई देते ही। हाँ, धई दे बढ़िया से। हमार देवरानी के जेठानी के जमाता तेनकर छितरात है। अब कोयर सोयर नाई दे पैसा धई के गोरू खाए। अब भीतर आउब, साँझ होत आटई। ठीक बा दीदी। सबेरे से महाभारत फाने बाटई भतार गाड़ी। संझा होइ गया। साँझे बेला सरापे हई। बढ़िया हमार बा लागे। पैसा खाबे भतार गाड़ी, तोरे बेटवा कोल्लई होए। अरे आवा लई जा छिनरऊ आपन पैसा। तोर बेटिया बेटवा हॉस्पिटल जइहीं, देख ले। तबई भोगत है। दिया लई लई हेरत है, लोटा लई लई भले। ऐसे भोगबे भोग।